का जनी कहाँ सब घूमत रहत हैं। केहू आ घर में दुलहिन? ए! का भा? जैसे चला जाता कि कैसे कोनो मतलब है ना, कहाँ घूमत रहत है, हमका बताओ। कहाँ घूमत है? कहाँ रहत है, हैं? अरे जात रहे गौनम, का भा? गौनम जात रहा। कहाँ गए तोर भाई? बाटेन, वहीं हैं कतौ। यहीं कतौ? और देखात तो नहीं घर में हमका। गएन कामे में का? भाई देखा, हम रहे ना है भाई। अरे भाई, काहे रहबे तू भैया, तू एकदम जौन अटे, हमेशा दूसरे ने किए तो रहबे। ससुर के नाती, जौन जौन करम करता, मारब कादी सारे, तो आज हालत ठीक होइ जाबे। का तई? कहा? उ जौन अटे, उ मेड़ टूट जाए, जाए ओका बांध दे के ते के। आय? कानी कौनो की लेके गए सारे ट्रैक्टर, मारे तोड़ दे। देखा भाई, 150 रुपये ले। ससुर के नाती, घरइन में काम करवा, घरइन में पैसा ले, मारब। कहता नहीं, का करे? खाए से हम सोचे चला जाए, कतहूँ घूम ही आई। कहाँ घूमबे? आय? गोरू बरदा बा, जानवर बा, घूमबे? आय? ये घूमा फिरे तो छोड़ा देब तो आय। कहाँ गई तोर बाबूजी? तो हम जात बाटे, हमको बहुत देर होत बाटे। कहाँ? अरे केहू, मतलब कि जाते घूमे, देर होत बा ना। घूमे टहरे नहीं को जा, खेत बांध पहले जाए क्या? जा मेड़ बांध नहीं तो जा लसंजा खाना ना। बाद में बा। बाद में नहीं भाई, बांध दे बस। ससुर के नाती जबरी बतलाते। काहे के पावत आ नहीं तो सारे झुराए को जाते रहता। केहू कौनो गुए नहीं ना। जब देखा तब खूब जबान हमका लौटावे लागे। का दिन वह मुँह लक लक पाता बे कहे सारे के। वह मुँह लक लक कूदब सब सही हो जाई। का बा बाबू, बड़बड़ात है तू? एका सारे कह दे हमसे मुँह न लड़ावा है, ना एका मुँह लक लक पाता। के का? ई का? कहा थे बाबू? हाँ। बहुत नीक रही बेचारो, मर गई। राम जोर के मेहरारू। ओहो, अरे या 90 साल के होए के अपन पूरी जिंदगी जी के मरी। चला। है जान ला, बहुत भीड़ लागी है उनके मरे पर। उनके स्वभाव इतना नीक रहने, हम कहती हर कोई क्यों सब पहुँचा है, जान ला, गाँव के जान ला, ये मेला लाग हुई। हम तो वैसा जो कहीं गए रहे हो, रतिया रखा है, हम कहे भाई हिम्मत नहीं का करें। नहीं। हैं? हमका वो दिन ना बिसरा ही मारा घर है, एक बार जान ले। का जलाए फूंक दे? नहीं, लग जाता है बाबू। अच्छा, लग जाता है। हाँ। एक दां जानता है बाबू? हाँ। हम आप बहुत तगड़ी मदद कर रहे हैं। हमका याद आए बचपन में मास्टर जब हमका मारत रहे ने, हाँ, हाँ। तो वो जात रही, वो देख नहीं पाई ही, तुरंता जौन अटे मास्टर के बमक गए रही ही। कहीं नातिक छोया जिन चाहे जौन हो जाए। नहीं भाई, मैं याद तो रही, एक बार ये मौका आई यार, जहाँ मिलत रहे ही, भाई ये बाबू की बात करते ही, वह जान ला, आज 2 घंटा हुए बाबू लग गया है, और लग गई है सिंगेरपुर। अच्छा। हम तो कहे मट्टी दे देते हैं, हाँ, लेकिन भाई ओमन ढेर जने उनके नात बात आए हैं, कहन कि पंच तत्व में विलीन कई दे गया है। हम कहे, "जा भैया, लइ जा, हम देख न पाउब, एक बार हम गए नहीं।" अब का कहत रहे तू वही? अरे, ये कहत ही, हाँ। एका काहे मेड़वा टूट गया है, हम कहे का बांध छोटुआ का है, एका सारे के न तो बाढ़त है, न कुछ करता है, काहे मेड़ बांधे, कहत हमका जरूरी काम है, मुँह लड़ाई चला गवा सार। ऐसा है, खाए के पौते हैं, तो कौन जरूरत है काम धंधा करे जाए? इनका और टाइट करा इनका, टाइट करा, नहीं जौन अटे कुछ करिए और ये ना, अहीं बैठे बैठे खाता ना, इनका मार पीट के देश परदेश खेद दे, बताई, हो जा सही है, जानता है? एका कहे सारे पढ़े लिखे, पढ़बो लिखबो नहीं करे, ओकरे बाद जो है छोड़ छाड़ के बैठा है। कहाँ गई दुल्हन, आज तो दिन भे वही जो नहीं दिखाती है। ए, सुनती है? एनहू का आज नहीं कहा, हमका लगा सोइए है का? अरे अब का कही हम जाबे नहीं करी जल्दी, अब का कही? कहाँ गऊ? खाना वाना हमको ना लागत है खाए है, खाए है? का खाना खाए, चाय पिए आई बस हुए। हम का बनाबे, हमके गाँव देश में ऐसे बात का हुआ करे, जौन बनाई हुई ठीक है ना कहिए, इनका का है खिला। अरे ठीक है, तो हाँ दवाई चलती है, एक मार हम परेशान नहीं, बाकी और कोनो बात ना रही। हम कह रहे दुल्हन तनी खिचड़ी डाल दो, वो का कि दवाई ए, सुनती है? आवत ही। अब हमका लगा सोई रही। न हो जौन अटे। तबीयत कुछ खराब है का दुल्हन? तबीयत का हमका त ना लागत खराब ही है। अब पूछी पछोरी त बताई, आओ तो हैं। का भवा? अरे बोलावत ही कब से, जौन ना सुनाते हैं ना तो का? ओ, आँख लग गई, तनी सोच। आँख लग रही? अच्छा। का भवा, उनका लइ गए दादी का? लइ का गए, जौन अटे, लइ जात है। हाँ। जाई तनी देखी आई का? हैं? देखी का रच के। रहे दे बाबू, कहाँ जाबे, बीमार आइस हैं, कहाँ नहीं कहाँ जाता है। भाई ले जाबे, टेंशन ले लेबे। अरे वह बतिया तो हमका जान ले कि वो एक बोली हमका ओका जान ले भुलात ना है ना। जहाँ रहे तहाँ हमका कहाँ है। अरे बड़कऊ, गजब तोहिन तक कि गाँव बचा, हम जोली के नाहीं सब खोइ गए। भैया जान ले, हम जोली के वह रही एक आदमी भाई निकल गए। अब जाए कौनो मतलब ना है ना। हाँ। जानता, अगर जात हो, अगर इच्छा हो, तो जा, चला जा, लेकिन कौनो मतलब है ना। कर यही खेतवा में रच के देख ली। जा, गाय ना हूँ। कहे तो सारे अगर ना गए तो फिर आज रात की खाना दुलाई ना दे का ओका सारे। हाँ, तो ठीक है, जा देखा, उसे तहीं चला जा दुअरवा। ठीक। आ खेते पहुँचा, हम तहीं के नाश्ता कैली, नहा धोए के। हाँ। और नहीं अगर बाबू खिचड़िया बनाए रहे। आवत ही रच के 10 मिनट में आवत ही दवाइया का आई तो। हाँ, ठीक है। चाहिए सतवा का आए रहे। हाँ, ठीक है। चला, हम तहीं के खा ली, हैं? हमरे घरे में सब हमरे सुनत हैं। हाँ, तो एकदम दबदबा बना है एकदम अपने घरे में। ऐसन रहू के चाही। बहुत होई हो। आज दिखा देब घरे वाले का। आज बिना लई गए इनका मानब ना। वैसे बात तो भाई है, होई गए तैयार तो ज्यादा एकदम सही है। चलो चलते देखी। कान नहीं कहाँ रह गया ना, अबे तक आए नहीं। कब से तैयार करवा लेना, बैठा दे यहाँ, अबे तक आए नहीं। ये जून होई बा। पता न का करत होइहैं, कान नहीं कहाँ बाटिन, कि ना चली जल्दी से। चला। आइ गया भैया। हाँ, तब वहीं कहीं आए, का भा? कुछ नहीं, कब्बे से बैठाए, अबे तक आया नहीं। अरे, हम आवत रहे, थोड़ा बाबा मिल गए रस्तों में ना। अच्छा। मतलब, तुहूँ घर पे, तो नहीं, काम वाम बता लागे, न बैठे, सुने लागे। तुमका एकदम शांत कराई के आवत है। कहे, "आवत है, रुका रहा।" तो कहाँ लिए के चलबा? तो घरे लियाई चलब। क्यों, कुछ बोले ना हुआ? दबदबा है घरे में की। ठीक है। ऐसे सब बोल देंगे, चला। ठीक है, चलो। किधर से लिया चलबे? पैदल तो। तो अरे कहे रहा तू तो शहर लिए के चलबे, तुरंते लिए के चलते मान। तो शहरवा 2 महीना बाद कहे रहे। अच्छा, 2 महीना बाद लिए चलबे? हाँ। अब हुआँ घर लिए के चलता, कौनो हंगामा होत हो? ना हो कुछ। ठीक है। का हो ससुर, कहे के गाँव में रहत रहन, खुशी रहत रहन, जौने यारी देखा जान परत के आइए नहीं ना। रचो अच्छा नहीं लगता है गाँव नहीं। रही बेचारा दुई गाल बतलात रही, कुछ भी हो, ओका मोका के भाई मोरे खड़ी रहत रही बहादुर। और ससुर के नाती एका सार बताए गो केते जात है, का जनी कहाँ सार घूमत है, का कही का नहीं। खाए जून होए तो वह आइए ससुर के नाती। अब आ यहाँ तो बताई आज इनका। अज्जे खाना दी, यो जान लिया, फिर उन्हों घर में न राज दे, एका सारे जो खाना बंद करा, नहीं ती राज न दे गाँव में। तो ना, आज खा ले खनवा, कब्बे से लखत है। ए बाबू, चला खनवा खा ला, कब्बे से लखत है, ना खिचड़िया ठंडी हो जावे, अच्छी ना लागे। कहाँ गए छोटकऊ, कहाँ गए? ओकर सारे के नाम जिन लो दुलाइन, ओकर सारे के ऊपर हमार जान ले खून कौलता है। काहे सारे के मेड़ बांधे गवन है खेते में, जाके देखत है पानी सब एकदम उधर गया दाने के। तो कहाँ गए? उनके भैया से पूछत रहे, उनके भैया का पता ना कहाँ हाँ। अरे कुछ नहीं का सारे के जोन अटे, रहाइस नहीं ना, का तई? वो लेत आवत बताई। का? ओ, अरे वो कुछ ना उन्हें ना आवत सब। चला पहले खाना खा ले तो देखा दोपहर हो गई बाटे। चला। अब। तो लिया के चलता घरे में, जीव डराता है एकदम, यही धकर धकर करता है। देखा भाई, डरा हो रहा है। हाँ। जोन हो एकदम देखा जाए। अच्छा। पहले चला घरा। ठीक है, चला, लेकिन मत। एक बिछा दी। पनिया बरसत है, चुअत है बहुत। पक्का घर बन जा जल्दी, भगवान करते हैं। भौजी। कस भैया? भौजी। ये क्या? जान दी भौजी। हम बियाह कर लिए। अरे हमरी मैया, भाई बाबू सुनिहे त कहा दे तोका लाठी लाठी मरिहे, और तोहरे भैया सुनिहे त पता नहीं का करिहे, हमका खुदे नहीं पता बा तोरे साथे का करिहे होई। पहले बताओ, पहले जाई घरे में। घरे में कहाँ जाबे? बाबू खाना खाए गा। अरे तो भाई, कह देता है, पता ना, तोका बाबू कब्बे से हेरत हाँ, जब कह रहे मेड़ बान्हे के ना, सुने ना तू। अच्छा, उहे जौन बतिया ना सुने का? बतिया ना सुने, जौन लइके आए। भौजी। का? तुम्हरे बारे में सोच ला, कहत ही। अरे तो हम कहती भैया, एक बार हमका बतायो तो हम बाबू से, भैया से बात करीत। हाँ, वो एको ना बताया। अरे हमका तो कम से कम आप बड़ी बहन खान समझे होते आ। अरे वो कई बात ना बाटे, माँ के बियाह ना करावत रहा। अरे तो उहे तो हम कहती भैया, एक बार हमका बतायो तो हम बात करी तो कैसे ना करौतेन। आजकल दुनिया लव मैरिज करती है, हम करवाए देते। हम इतना दिन से कहत रहे, कहत रहे, बोले ना केहू सुनत रहा। तो अरे तो हम कहत का, चला अब हम का करी, अब हमहू फंसब कहिया, इनका पता रहा ना, जौन कि हमका बतायो ना रहे एको दाँव, हमका एको दाँव बतायो के रहन भैया, हमहू का, हम तोका आपे छोट भाई के समझत रहे हैं। भौजी, अब तुम सहारा बाटू। तो चला ठीक है, आवा चला देखी थी, लेकिन अबे घरे में नहीं जाए का है। तब फिर कब यार? अबे बाबू अबे खाना खाता, बाबू खाना खाए निकल जाए, तब तोका घरे में ले चलबे, ठीक है? और तोरे भैया में तो उनसे हम बात करब, तू पहले कूदे जिन। अबहीं कहाँ जाई? अबहीं चला, हम चलती लिया, क्या बात, चला, आवा। कहते ही, यही में छोटको कहते ही, यही में चला जा मुसौला में, वहीं बाबू आवे, तोरे भैया आवे, पहले तोरे भैया से बात करे, ओकरे बाद बाबू से बात कर ली हम। बाबू से महू बहुत डराई थी बात करब, कहीं तू मिली रहू। भौजी देख ले भाई। हम एमे भुसौला में जाब ना और। अरे, एक घंटा के बात यह है। हाँ, तो हमका यही भी नहीं लिया करा, तो भुसौला में रखब, ये कह रहे हैं, हाँ। अरे छोटको, समझा करा बात। लेकिन ये कहे का रहे हैं दीदी, एक बतावें। अरे चला, तोका दू जने का हम परदेसवा भेज देवे, लेकिन अबे तो कुछ समझा ना, तनिक सब कुछ मान उन जाए घरे वाले। नहीं, हम ना जाब बस। हम मिल ना जाबे, हम गोड़ ना रखब, चाहे जौन हो जाए। समझावा इनका भैया कुछ, अब हम का समझाई? अरे तनिन के देर एक तो चलाई क्या है? नहीं, हम ना जाब। अरे छोटको माना तनिक, जाने ला भैया, गदेले नहीं लागी यहाँ। नहीं दीदी, इन काव कहे रहे, कहेन कि तोका हम लिया चलते मान, हम दुबई घुमौबे। ये देखा, ज्यादा बहस मत पता नहीं कहीं का करे। बाबू गाँव ना जा, जा जल्दी बाबू गाँव, बाबू। का बताए इनके दू जने का, महू अच्छा खासा फंसा दे बाटे ना, हम देखा आवे त बात करी। कहाँ मुँह करो दुल्हन? कुछ ना, कुछ ना बाबू, का कहते, भुसौला में किराए कुकुरिया घुसुर गए रही ना, तो उहे आटे घरे निकालत रहे। अच्छा, सुनो, कहत ही, खटिया ले चलो, बिछावा, देखी कैसे घुसाती, मारा 20 लाठी, मार दो, लाओ। अरे, अरे नहीं, ए बाबू, यहीं बैठा, निकाल देने, अब ना जाए। नाहीं दुल्हन, नाहीं समझे, हम वही बैठा रहा, तो हिले को कोई औकात नाहीं ना। हाँ, आवा, लइके आवा। नाहीं, ए बाबू, रहा जा, ए बाबू। लेत आवा। का बताई बाबू को, बहुत अच्छा खासा हमका फंसाए हैं। लावा धई दी खटिवा, देखा, जौन होए देखा चाही बा, हैंडल करब सब हम। आवा बाबू, बैठा। लावा, ये बिछावा। इहाँ का आता, इहाँ। हुआँ से ना। इही ठीक है बाबू। अरे दुल्हन, हुआँ से देखाए ना, इहाँ से रहे, फटाक से रहे, मारा तड़ाका, जो मर जाए, लावा। हे भगवान। ए मुला, कटिया लावा, इहाँ करा। ई ठीक है बाबू, ई बैठ जाना, हुआँ रहा तो किरान यहाँ छुई हुई लेता हो। अरे हम कहती कुछ ना करे, लावा, कितना किरान को पूरा मार डाले, लावा, मुधरा। बाबू, ए बाबू, यही बिछा देते हैं, हुआँ एकदम ओहरबे के ना, ठीक है बाबू। धर। देखा जिन पर है। ए बाबू, ए हाँ। हाँ, ठीक। रुका, रुका तनी, रुक जा, मैं ऊँच खा लिए खटिवा। अब बस, चला, ए मुँह कइके बैठा बा। अरे बाबू। हाँ। का बताई, बहुत आवा देखी ते, अगर घर मिलाई गयो ना, तो जान ले तोहार हमराजे ही बैठा। हाँ, ये जान ले। बाबू, का का तई? ओ, पाइपियो के ऊपर धरे है कि नहीं? हाँ, धरे है, ओ, बाबू। अच्छा, रुका, पाइप के देख ली का? ए बाबू, रहा दे बाबू। आय? रहा दे, सब कुछ धरे, सब कुछ फेटा, एकदम सब कुछ बढ़िया बा, एकदम। ऊपर आ ना? हाँ, सब कुछ धरे बाटे, हाँ। हाँ, जाना छुए ना पावा, नहीं खराब कर दे पाइप। अब बात आई? हाँ। और जौन गोहूँ, जौन रान, जौन का, ओका बोकरिया के निकाल रहे, गोहूँ धरे। अरे बाबू, हम सब कुछ कह देबे, टेंशन ना ले। उ कहत रहे कि तनी जाते देखते कहाँ गए नोए। अच्छा, अरे, ये उनका कौन दिक्कत नहीं ना, हम एका देखी नहीं, किरान कबरा ना आए, घरे में घुस के मर गया तो वो लफड़ा होए। चला ठीक है, जा, घरे में जा। बाबू कहत रहे तनी चला जाता देख उते का, कुछ मंगावे के रहन, बहुत जरूरी सामान मंगावे का बाबू, तनी चला जा तनी देख आवा बाबू। कहाँ? अरे, अउबे करिए, चला भाई, मंगा लू, कौन दिक्कत आए? का तई, ओकर बांधे, रहा दे बाबू। गटरवा बांधे है कि नहीं? हाँ, हाँ, हम सब कुछ लगाए बाटे या। हाँ, चल ठीक है, हाँ। आवा बैठा, ये मावा हिला। देखी के आ मनसेधू बनता है। हिला जिन बाबू ना, सामान उमान रखा, गिर जाए ऊपर तो का होए? अच्छा ठीक है, जा दुल्हन जाती है, जा वो तनी लेता हो, एक गिलास पानी लेता हो, दवाई खा ली। लेकिन जाए जिन ओमे बाबू। नाही, ओमे का, कौन भाई, वो अंधियारा में का जा। चला न जाए भगवान का। हाँ। दर, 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 दर। ए दुलहिना, देखा कुकुर हिल गया का? आवा जल्दी। हिल गया हो, अरे राम हो। अरे ना। ए बाबू, ए बाबू, देखा, नाही हिली ना बा, हिली ना बा। नाही, वो खरखराई से। देखा दुलहिन तो, जा हिला तो मारब, मारब, ई तड़ाका मारब, जा। आवा, तोरे लिए हम राजे आई। ये जान ले। कुछ ना ना बाबू, हाँ? उ छिपकली उपकली आटे शायद। ये टटिया कूदिस, मूस ऊस जानता है ना, घूमत रहत मुसवे। हाँ, नहीं, कोई अगर हो तो बैठ जा, पानियो ना लावे दे, हम इतना तेज हम कहती नहीं होत, लावा, 11 तो मारी सारे के तुरंत है। नहीं बाबू, कुछ ना बाटे, बैठ जा। हाँ, ये जान ले, हम सिर्फ न बच के जा पाई, हमार जान ले, चील के निगाह, यो नहीं, हम काल कम जिन ले। पानी का कूदत है ना, बढ़िया पता नहीं। काज दुलहिन हो? हाँ बाबू। देखा, गहुआ हुआ धरा है ऊपर। अरे बाबू, सब कुछ धरे, तू तो पाले पड़ गया है। कहा थे जिन उठे ना, अटक के गिर जाए, ना हो जाए, शायद दांत तो टूटिन जाए। हाँ, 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 ठीक है। ऐसे ही लता बुढ़ा गया। पनिया लावत रे, नहीं लावत जा पनिया। वाह, भैया आवत तो हाँ। ठीक है बाबू। हाँ, हाँ, जा, जा। एक जने के पता ही नहीं, काज नहीं कहाँ खेते गए, खेतों में ना मिले, का बताई हम। हे, हे, तनी रुका। का बात हो, का? दिमाग कैसे खराब बा, बोलू जी ने कैसे? अरे, जिन, तनी रुक जाए, तनी। अरे, हाँ, का बस ये संपात ये है, का बात किया बताओ? हैं? ओ, कहत रहे, का भा है तो का, हड़बड़ान का है यार? यही से आगे जाए जिन, हम आज बहुत बुरा सपना देखे, मैं सोवत रहे, जान ला, मैं से हाँ। उठते भाग के ऐसे आवत है, बस सोवत रहे, बस उठ के तुरंते आवत है, यही का आगे जाए जिन। अरे, सपना एमे का सपना देखे देखत रहे, तो कीड़ा काट लेत है। जिन जाए हम कहा तू बताओ, जो ना ते कीड़ा सीरा त धक के मुड़िया पकड़ के धे, ऐंठ दी कर नहीं, फेंक दी। हम ना तो धक मसल दी गोड़े, तू बतावत क्या? तू काहे परेशान यहाँ? हम जौन कहते हैं, हम उहे माना बस, उहाँ ओकरे आगे ना जाए का बस तू का। अरे, घरा में हम कहा थे भुसैलवा कह दिए, जाम का दिक्कत यह है? हम कहा थे, उही में तो फरुहा उरुहा रखे ही, तो जौन आटे धान के मेड़ टूट गया, सुना पहले, धान के मेड़ टूट गया है, जाते ही फरुआ लेके बंधवावे जाते ही, तू परेशान ना हुआ। हम फरुआ लाग देते, लेकिन तो को मुँह ना जाए का, बस चलाओ, मुँह चलाओ। तू इतना दिन मया करा कर, हम का तो का बता देते ही। नहीं, हम ना। बताओ, हम कहीं लाग फंसा दे, अगर हम जानत होइत ना, तो हम ऐसे ना करी, तोरे साथे कभू नहीं आई। अरे, हमका ना पता रही। हाँ, दिखाएन महल के सपना, ले आके बिसौला में रख दे। भौजी हमरे डरवा दी हमका, हम सोचे सही सही पता लाग, बहुत तब तो कहे बड़ा दबदबा है, कहाँ के सारा दबदबा निकल के एक दाय में। निकरी ना, भौजी हमरे डरवा दे, हम सोचे पता लाग मिलके मारे लागे नहीं था, खूब तो का करब। हाँ, तो हमहू के लागे फंसाए यहाँ। अब तोहार घर आ, तू ना समझ पावता, हमहू के कहीं हम लाग फंसा दे, तो का कही हम? तो रुका, देखी के बैठा है। देख। केहू देखाता है? बैठा है। तो बतावा, हम ऐसे बनिया अपने घर में ना सही रही है, कम से कम घरे आराम से बिस्तरा पे बैठी रहत रही है, केहू कुछ ना कहे वाला रहन। लेकिन तोहरे बहकाए फुसलाए हम आए के सबसे बड़ी गलती करे, जौन आए हियाँ भुसौले में रहे बिना। अरे, एक दिन के बात यह है। हाँ, तब तो कहत रहे बहुत दबदबा बा हमार, सारा दबदबा निकल गया। देखो लिहे, कबो तोहरे बात पे यकीन न करबे, एका जान ले। हाँ। कुछ समझे में ना आया होता है। कहाँ गए रहू, हम कहत ही, बैठा। हैं? कहाँ गए रहे, वहाँ ब्लाउजवा लावे गए रहे, बस लेना है। हमरे ई ना समझ में आवता है, ती तोहार ब्लाउज सिया जाता है, आ कि राजधानी कोट सिया जाता है, पहले ये बताओ, हैं? इतना धागा ना लागे, 1 मीटर धागा ना लागे तोरे ब्लाउजे में, लेकिन पता नहीं का इनका वहाँ पे सिया जाता है, सी ना पावत है क्यों, हैं? हमरे तो कुछ समझ में ना आवता है। आई बतावा। कुछ दाल में काला लागत है, हमका ऐसा लागत है। मतलब?